ए भैया, हे, सुनो। बताओ भैया। अरे भैया, तुहे से काम रहा। हाँ, बताओ। हमार आधार गड़बड़ाइ गया रहा। गड़बड़ाइ गया बा? हाँ, वो का समसुअज करावे बा। समसुअज ना, संशोधन कहा थी उनका। अच्छा, हम जानी समसुअज। नौवा गड़बड़ाइ गए बा। ओकरे बाद में हई मोबाइल, हई जौन मोबिलिया वाला कर नंबरवा नाहीं पड़ा बा। Mobile number, mobile number. हाँ, हाँ, मोबाइल नंबरवा। ये कुल डरा हुआ है। हाँ, ये ठीक कराइ दो भैया, काहे से कि हम जहाँ जाई तहाँ आधार मांग बा। तो कहीं का ले जाओ, समसुअज कराए लाओ। अच्छा, तो नौवो सही करावे के बा, मोबाइल नंबर डरा हुआ है। हाँ, हाँ। तो 2, 3, 5, 500 रुपया लागी। तो भैया दे दी पैसा, जाओ हमार कराए दो। हाँ, पैसा दे दो, हम कराए देब, दो एक दिन में कराए दी सर। ठीक है, ठीक। हाँ। हेलो भैया। भुलाओ ना भैया, ना, नहीं, भुलाओ नहीं, बिहान पर मिलो। ठीक बा, ठीक, हाँ। ठीक। हम आए के खुदे बताइए। ठीक। ए भैया, ए। हाँ। वो हमार भतार कार्डवा हुआ? हाँ, दे आ रहे हैं साहब को फीड करे करती। वही बिगर हमार काम भैया रुका बाटे, दे पैसा का है, पैसा भी नहीं निकला। नहीं तो आज पता कर ली थे जाए के। कइ लो भैया। हाँ, पता कर ली थे। जैसे तू पढ़े लिखे हो। नहीं, नहीं, हम पता कर ली थे। ठीक बा भैया, हाँ, पता कर बताई थे। ठीक बा, ठीक, ठीक, जा। हमें उधार कार्ड बनवाव रहा है, का करी? जौन है, ये दकाव का थी, कार्ड दका भाई बनी नाहीं पाइस। और हमार जौन है लड़कन का नउवे नाहीं चढ़ाए हैं, और का चढ़वावे के बा हमें। और तो साहेब एक जने आवत हैं, "ए भैया, ए, हियाँ आओ भैया, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ भैया।" हाँ, बताओ। आओ साहेब, आओ, बैठो तो। बताओ। साहेब, ऐसन है ना, हमार उधार कार्ड जौन है, गड़बड़ान बा। उधार कार्ड कौन चीज बा? अंगूठवा नाहीं लागत बा। अंगूठवा नाहीं लागत है? हाँ। राशन कार्ड बनवाओ बा? हाँ, हाँ, वो जौन कहती नाहीं, वो 5 किलो, 10 किलो जौन दिया हाँ, थी। हाँ, राशन कार्ड बा। हाँ, अच्छा, वो का राशन कार्ड कहते न? तो हम साहेब, यह हम ना जान पाएन। और होइ गए हमार जौन है वो तो आखिर वहाँ का हो दिक्कत बा? अंगूठा नाहीं लागत है कि बना नाहीं बा, आखिर का है वहाँ? बना बा है, हाँ। लेकिन वो पुरायट होइ गए। अच्छा, पुरान होइ गए। हाँ, अच्छा, पुरान होइ गया। पुरान होइ गया। अंगूठवा नाहीं लागत है? अंगूठवा नाहीं लागत है, तो साहेब। अपडेट करावे पड़ी। वो का होत है? अपडेट मतलब नया होई आधार। तो और केहू नाव जोड़ावा चाहत हो? लड़कवन का है। लड़कन के नाव जोड़ावा हुआ है। 2 दर्जन लड़के हैं। 2 दर्जन? हाँ। तो कब ये कम पड़ जाई? तो दूसर पर ना उल्टी दियो। वही में करही एक बेरी। तब तो आ जाई है ना कुल हाँ, लड़के? हाँ, आ जाई। तब पैसवा साहेब कितना लेबू? अपडेटो करा हुआ है, नवो डरा हुआ है। हाँ। 400 रुपया दे दो। 400 लेबो? साहेब, हम जाने थे कि तू नीक आदमी है, लेकिन जौन है पैसवा ज्यादा लेत है। नहीं, पैसवा हिसाब से बा। अरे, वहू खर्चा बर्चा लागत है, वैसे नहीं होई। चाय पानी वहू पियावे के पड़ता है। अरे, अमीर आदमी है साहेब, हम ऐसा आदमी ना है, लेकिन अब का करी साहेब। अरे, ठीक बा, कमवा कराए देब हम। कमवा है, लेकिन हमार साहेब कह नहीं, कमवा कराए देब। पैसवा तो आज लेबो? हाँ, अब दे देब, जात है, ऐसे कराए देब कमवा। ठीक है, ठीक है साहेब। लियो साहेब, तो पैसवा जौन बा तौन हम दे दीता है आपका। ठीक बा, ठीक बा, तो हम कमवा कराए की। तो कहिया मिली साहेब? अब आज जात है, हाँ। बिहान बताई। अच्छा, बिहान बतैबो। हाँ। तो हम कहाँ मिलब हम आपका? अब यहीं मिल लेब हम आई के। अच्छा, घर ही? हाँ, घर ही आए मिल। ठीक है, ठीक है, अच्छा साहब। ठीक है बा? अच्छा साहब। हाँ, ठीक। साहेब, हमार कमवा भय नाई। कमवा नाई भय? राशन कार्ड वाला? हाँ, राशन कार्ड वाला। तो हम तो दे आ रहे हैं, फीड होए करती। और हम गएन पुट्ठवा लगाएन तो पकड़बे नहीं की। पुट्ठवा कि मुठवा? हाँ, वो। अच्छा, बैठ जाओ, बैठ के बतवाओ। हाँ। साहेब, ऐसा ना है, जैसे मान लो, पैसवा तो दे दिए रहन। हाँ, पैसा दे दिए। तो कम से कम अब तो पकड़े रहा कि नहीं पकड़े? नहीं तो हम दे आ रहे हैं, फीड होए करती। हाँ। ये बा कि फिर जाए के पड़ी लागत है, कमवा भय नाई बा। हाँ, तो कुछ केले पानी दे दियो, आखिर चाहिए पानी कुछ लागत है भाई, जा तो कुछ खर्चा जरूर होत है। अबहूँ भूखा हो साहेब? अब भूखा को भाई, तेल पानी तो लगबे करी, और खर्चा पानी लगता है, आए गए कुछ खाए पिए तो पड़ता है। हाँ, वो तो है भैया, लेकिन ये हमरे जौन है बड़े परेशानी है, लेकिन अब आपका तो हम देही परी, लेकिन हमार कमवा साहेब कराए दी। नहीं, कमवा कराए दियो, कमवा कर, 200 रुपया दे दो खर्चा बर्चा, कमवा आपका हो जाए। अबहूँ 200 दिए परी? दे दो खर्चा, आखिर तेल पानी लागी। अच्छा साहेब, तो पैसवा ले लियो, लेकिन साहेब कमवा हमार हो नहीं, नहीं, कमवा हो जाई। ठीक बा साहेब। परेशान ना हो। तो ये कहिया ले हमार हो जाई? अब आज जाब, बिहान बताए दिए। अच्छा, अब परसों नरसों अतवारो पड़ जाई। अरे तो अतवारे कौन बात बा? हाँ। हाँ, जब काम होए के बाद होई। अच्छा ठीक बा साहेब ना। हमार कमवा तनका जल्दी कर दियो साहेब, बहुत अमीर आदमी है हम। ठीक बा, ठीक बा। हाँ, हम पैसवा आपका हम दे दीत बा। हाँ, हाँ, हाँ। पैसवा से कमवा होए के बा। पैसवा से कमवा होई, लेकिन कमवा से पैसवा ना, उ का कह रहा है? लियो साहेब। लाओ, लाओ, बस, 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 हो जाई कमवा। ठीक है? अरे बस फिट है। ठीक है साहब। हाँ, इतने तो काम हो ही जाएगा। हाँ। हाँ। जाओ। भैया नमस्कार। नमस्कार, का हाल? अरे हाल चाल ठीक बा। कैसे आए हो? आयन है इधर, सुने है कि तनका तू पकड़ बा ज्यादा, तोहार लंबा पहुँचानी बा। हाँ, बाय। कोर्ट कचहरी हियन तेन कुल जगह ही। हाँ, जान पहचान बाय, कमवा हो जात है। तो भैया, हमरो एक ठो काम रहा। बताओ। एक ठो लोन करावे के रहा। लोन पास कराओगे? हाँ। तो केपहर लेबो, मने वस कर्जा लेबो, ट्रैक्टर खेत लेबो, केपहर कराओगे तुम? वस लोन लिए खेते पे। अच्छा, खेते पे लोन लेबो। हाँ। केसीसी बनवाई? नाही, वस और दूसर कौन लोन बताओ। अब वस कौन लोन? केसीसी तोहार ब्याजो सस्ता पड़ी, केसीसी बनवाई लो। है। हाँ। एकर ब्याजो कम बा। उहे बनवाई दो। हाँ, बन जाई। मने कितना दिन में लगभग होइ जाई? अभी तो भाई प्रोसेस बताई कि कितना दिन में हो जाई, है कि 2 महीना तो मान के चलो। 2 महीने? हाँ। 2 महीने मने होइ जाई? हाँ, 2 महीने में काम हो जाई। और कितना तक होइ जाई? अब जैसन खेतवा आपके होई। अब खेतवा ज्यादा नहीं, 2 बीघा बनवाई दो, ज्यादा ना। 2 बीघा? हाँ। 2 बीघा में कितना बनी? तब कितना लगाई? 2 बीघा के ना है, 2 बीघा के ना बनवाओ, 40-45,000 बनी 2 बीघा का। नहीं तो हमें कम से कम 1 लाख रुपया चाहिए। तब खतौनी ढेर लगाओ कोई, खेतवा कम से कम खेतवा तो है ये बा। 10 बीघा होए चाहे। बाय बाय लगाई देबो का नहीं? हाँ, तब बन जाए। हाँ। तब एकरे आगे कैसे का हुए? अब एकरे आगे है बस का का लागी? फाइल खर्चा वर्चा लागी भाई। अच्छा, फाइल खर्चा तो लागी, ओका तो जनते है, लेकिन मने और प्रूफ में का लागी? प्रूफ में का लागी? आधार लागी, फोटो लागी। हाँ। और 5000 दे दो फाइल खर्चवा। अच्छा, 5000 फाइल खर्चवा। अच्छा, तो फाइल खर्चवा आज दे दी? अब आज दे दो तो कमवा चालू कराई दी। है। मने बिहान जाबो कि आजे जाबो? अरे आजे चला, जब पैसवा दे दियो। तो पैसवा ले लियो, लेकिन प्रूफो आयो घर वैसे ले लिहो। और पैसो आयो घर ही ले लिहो। ठीक बा, ठीक। ठीक बा, जैसे प्रूफवा जब वही दिए तो वही पैसो दे दिया। ना, ठीक बा, ठीक बा, ठीक बा, ले लियो वैसे। आखिर रही हम हमार घर। हाँ, घर ही रहबो ना? हाँ, घर ही रहा। तब ठीक बा, भाई, खा भाई कहीं। हाँ। अब आए से तब ले ली था, तो वैसे चला जा। ठीक बा, ठीक बा, तब आओ ना भैया, हम तब तक चली घरा कुल व्यवस्था कर लिए। ठीक, ठीक, ठीक। हाँ, ठीक बा, तो हम चलता ही, हाँ? हाँ, पैसा लेकिन पूरा ही, पैसवा पूरा व्यवस्था की है ना? धरे है मार दे। बस ठीक बा। ये रे नाई को कुल धई के हम इंतजार करब। सब ठीक बा, हाँ, ठीक। आज जैसे ही वो तैसे पकड़ाई दे पूरा। ठीक, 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 ठीक। ये बहुत बरसत बा यार। अरे भैया, जय राम, जय राम, जय राम। कहा भाई? अरे, हम आपके घर ही जात रहे हैं। घर? हाँ। हाँ, बताओ। लेकिन बरसे लाग तो हम कहेन कि लाओ यहीं नहीं तो रुकाई जाए। हमहू रुकी गया, नहीं कागज पत्र लिए भीज जाए अब। अरे, बहुत बढ़िया काम है, जौन का बोलते हैं, रहिए मिल गवा, बहुत पैदल जाता रहे। हाँ, हाँ, हाँ। और ये राही मिल गयो भैया, बहुत बढ़िया होई गए। नहीं तो ये बरसतों ना तो रुकी गया। कमवा हमार का भा, कमवा कुछ मने फिटियान? नहीं, कमवा आधा होई गवा। आधा होई गवा? हाँ, आधा कमवा होई गवा। अरे मर्दे, कहे रहो कि 2 महीना पहले होई जाई। ए, साहब छुट्टी चला गए रहे। हाँ। अब फील्ड अफसरो साहब ना आए रहे। अब हाँ, बतिया बा ही गए कुल। हाँ, तो बात सही बा भाई। कमवा होई तो हम बताई। अच्छा, तब फोन कइ दिहो। हाँ, हाँ, फोन ठीक बा? हाँ। काहे से हमें पैसवा बहुत गर्जी बा। हाँ, हाँ। हाँ। तो अबहीं कुछ काम बाच बा वहाँ। हाँ। अबहीं 2000 रुपया और दियो, कमवा होइ जाई। अबहीं? हाँ। साहब मांगत हैं पैसा, कहत हैं कि कुछ खर्चा अरे मर्दे, 5000 कहे रहो, तुरंते पकड़ाई दिहे रहन। नहीं, तो ठीक बा दिहे रहो, लेकिन अभी साहब कहत हैं अभी खर्चा बर्चा कुछ और दियो। तो ऐसन बा, एक काम करो। हाँ? पैसवा तो अबहीं हमरे बाय नाई। जब पैसवा हम निकारब, वही लइ लिहो। साहब मानते नाई है यार। अरे तो हम बहुत काम कराए हैं, हमरे नाई मानते, कहा था पहले पैसा, हाँ। ओकरे बाद काम। अरे कह दियो कि मने हम बहुत खास मनई हुए आपन। अरे वो कहा था वो कि लोन पास कराए दी, ना दिए तब का करबो? नाई, कह दियो संघरिये निकार दिए ना। वो नाई मनिहैं। हाँ। अरे हम कहे रहन। तब ये बरसतवा के नाता भीजत रहनी, नाता कुल लइहन नाई पैसा वैसा की, तो अब जब पटाई तो आयो फिर भाई वही रही हम दे दिया। वो ठीक बा। हाँ? वो ठीक बा। आखिर राही म घर बा हमार। अरे केहू से मांग मांग लिए तो मर्दे। अब यहाँ केसे मांग ली बाबू, देखा तो बरसतो में यहाँ के देखात बा, हम ही और आप ही खाली दुई जने। तो दे देते हो तो निकल जाते बस जैसे पटात, अब तोहरे घरे जा फिर आए। अरे तो आखिर वैसे तो जाबो। अरे हाँ, जाए तो वैसे बा। तब कब आए वही तुरंत पकड़ाए दिया अब। ठीक बा, ठीक। हाँ। ठीक। ठीक बा, तो हम जाए ना भैया, हम तनी व्यवस्था करे रही, आओ ऐसे हम तुरंत पहुँचत देर ना, हम तुरंत पकड़ाई। ठीक, ठीक, ठीक। हाँ, ठीक बा। भैया नमस्कार। नमस्कार, का हाल? और ठीक बात है। बैठो। ऐसन बा, मैसेजवा तो आई गए। पैसवा आई गए खतवा में? पैसवा आई गए रहा खतवा में। लेकिन भैया गयन हम जब बैंक में निकारे, तो जब पूछन तो पता लागत हमरे खतवा में पैसवे ना आई बा। विड्रॉलवा भरे रहे हो? अरे विड्रॉल उड्रॉल कुल भरेन तबे तो जानेन। हाँ। हाँ। तो का कहीं? वो कहा था कि तो पहले निकर चुका। पहले निकर चुका? हाँ। अपना गए रहो कोई बैंक पे? अरे भाई, हम पहले दाईं गयन, हाँ। तो पूछन, हम कहन बाबू लोन कराए रहन, हमार मने विड्रॉलवा जब भर के दिहन, तो हम कहन बाबू पैसा 1 लाख का है, निकारे के रहा। तो जब 1 लाख को देखिन फॉर्मवा, तो वो कहिन कि मने अपन चेक वेक कई के ओकरे बाद कहिन कि बाबू ऐसा नहीं तो पैसा निकल चुका। निकल चुका? हाँ। तो बहुत तू जानो, बैंक जाने। हमार काम रहा लोन पास कराओ, हम पास कराए दिहन। अब ओका भाई तू जानो, तोहार बैंक जाने कि कैसे निकरा, कैसे का भय, वहाँ हमार कोनो जिम्मेदारी बाय नहीं। अच्छा, तोहार खाली कमीशन तक के जिम्मेदारी रह, लइके बगल होई गई। अब भाई हमार जौन काम रहा हम किहन, हाँ। ईमानदारी से किहन। और ओकरे बाद भैया पैसा आपके कैसे का हुआ, ओका आप जानो, ओका पता करो फिर से बैंक के बगल निकरा तो निकरा कैसे। ठीक, हम जाए तो फिर से पता कई के तब मिला। ठीक बा? ठीक, ठीक। हाँ, ठीक बा। ठीक। ई तरह दौड़ाए में आधा रखे, वजह में परेशान खाली। का बा भैया? अरे भैया, ई जय राम, जय राम, जय राम। अरे कहाँ जात है भैया, आधार कार्ड ठीक करे गए रहन। हाँ। और वो ना आधार कार्ड वो आई ठीक कराइन, और पैसो नहीं गए रहे, घूस पात कहे रहे कि वह लागी, ना पैसवे लौटा, ना आधार कार्ड वे का होई के भैया, तोनन का का होई के, का ऊपर पर आता, हम पीछे खड़ा होई के ये तो तू कहाँ हाफत डाफत हो? ये हम उसने ताई। उसने तो हो? सुनत आई। अरे सारे, हम बाझ गए दूसरे चक्कर में, जिन्हें आधार कार्ड ठीक कराओ, पैसा नहीं दिया रहन, और हमार पैसो नहीं दिया था, न कमवे करावत है, दौड़ावत खाली तो हम तो पैसवा दे दिए है भैया, 600 रुपया दिए है। तोहे का करावे के रहा? हम? हाँ। कराए रहन, कौन मेर जानत हो? कौन मेर कराए रहे हो? वो जौन है, वो राशन कार्ड का है। तुहू नाई, तोहरो नाई फाइनल बा। हमरो नाई फाइनल बा। अच्छा भैया। अरे भैया, हम तो का बताएं, हम तो और सबसे ज्यादा बाझ हैं, तो लोन पास करावत रहे मर्दे, 7000 दे के बाझ है। तो चलो। कहाँ चलबो? ऐसन है, एक काम करो, वो मिलिहे उलिहे ना आए, वो न हियरा करो। बहुत बड़ा दलाल ठहरा भैया। अरे यार, दलाल तो पहले नहीं। मर्दे, ओने फोन करबो तो वो रहिए बभनान, बताइए हम गोरखपुर है, ठीक है? ओने कहाँ कहाँ हेरबो? देखो, जवन काम करावे के हुए, अपना जाए खुद मिलजुल के कराओ, ठीक है? केहू के माध्यम से कौनो काम ना कराओ धराओ। ठीक, चलो। देखो, जवन काम धाम करावे के हुए, हाँ। ओका डायरेक्ट अपना मिल के कोर्ट कचहरी तहसील अपना देख के अपना डायरेक्ट जाके अधिकारी से मिल के काम कराओ। सही कहा। सरकार हर एक चीज पर फ्री सेवा करे है, ठीक है? हाँ। और दलाल के माध्यम में ना पड़ो, ठीक है? और दलाल खाली आपन पेट भरत। अरे भैया, हम बाझ गवा, जब का बताए, हम जाने इतना बड़ा दलाल हुआ है। हाँ, तो अब दलाल के माध्यम से कौनो काम ना करो, ठीक? सरकार हमेशा हर एक सुविधा तत्काल जो हमेशा लागू लइ जाए दो, जो लइ गए संतोख बा भैया। अरे हे भैया, अब वो दइ के बाझ गए। तो दइ दिए हो तो का करबो? अब तुहू संतोष करो काका, लेकिन दोबारा वैसे बाझो ना। हाँ, अब कभो न दिए सोचे हो। अब जाओ घरे। जाओ घरे। चलो।